रामो राम बताइत है, मर्दन के ऊपर तनको भरोसा करे लायक नाई है। 1 घंटा होइ गया इंतजार करत, अबहीं तक आए नाई बेईमनवा। कहत रहा कि हम तुमसे पहिले पहुँचा रहब। कहो बाबू भैया, तोहरे लोग जरूर कमेंट कइके बताओ हम कैसन लागित है। अरे का हो ललका, कहाँ बिजली गिरावे के इरादा है आज? ई बिजली, ई बिजली तोहरे करेजवे पे गिरी। आय हो दादा, ई करेजवे पे हमरे गिरी आज ई बिजली? हमार करेजवे इतना भारी है? ढेर मजक्का तो मारो ना, ई बताओ बड़की जिज्जी कहाँ हिन? ऊ झिनकुआ के माई, झिनकुआ के माई हुईं लाही काढ़े थी खेतवा में। बड़की जिज्जी लाही काढ़े थिन और तू का करत हो? तू का करत हो बताओ? यह जाते रहन खेतवा में हम, जैसे देखेन तू यहाँ खड़ी हिउ, एक नाते हम रुकि गए रहन। हम कहन कि लाओ एक झोंक बतवाए ली तुमसे। अच्छा, तो हमसे बतवाए के नाते रुकि गया हो, हैं? हाँ, सही कहित है ललका, आज ऐसन मेर ड्रेस पहिरे हिउ कि एकदम से करेजवा में जैसे चिनगारी उठत हुआ हमरे। आहि रे हमार दादा, तोहरे करेजवा में चिनगारी उठत है? अरे लाओ एक बाल्टी पानी डाल दी, नाहीं तो है गोहूँ तैयार होत है और सरसों तैयार होत है, कहूँ जर वर जाई तो बड़े नुकसान होइ जाई। अरे का हो, कहाँ चिनगारी उठत है? आइत है, हम आइत है, आइत है, एक बाल्टी पानी डाल दी, अब ठंडा होइ जाई। अरे का हो, कहाँ चिनगारी उठत है? हम्मे बताओ, हम्मे बताओ, अब तुरंत हम बुझाई दी। अरे झिनकुआ के माई, ये खेतवे में हम आवत रहेन। खेतवे में आवत रहो? खेतवे में? एतना जून होइ गए, अबहीं तक कहाँ रहो? बताओ, बताओ, अबहीं तक कहाँ रहो, बताओ? सारा दिन कहियो यहार वहार छुछुआए के, कब्बो इनके घरे, कब्बो उनके घरे, आपन काम नाई बिलगात है तुहैं। मने बताओ, तू खेते आवत हो तो तोहरे लिए हम भूजा ले आइत है, पानी ले आइत है, और आज एतना दोपहर होइ गए, तू हम्मे खत्ती कुछ लायो, कुछ लायो, बताओ? जाओ हमार दादा, तोहरे पचन कान कौन मेर मर्द मेहरारू हो, कब्बो तो सुख शांति से बात करबे नहीं करलो, हमेशा हमेशा लड़ा करलो। का बताई ललका बहिनी, इनके चलुइये बहुत नीक है ना। उ तो हमरे यस मेहरारू हिन कि इन्हें झेलित है, नाहीं तो और कौनो दूसर मेहरारू रहत ना तो कब के इन्हें छोड़ के चल दिहे होत। अम्मा, अम्मा, देखो हम केतना कुल लाही काटे हन। का रे झिनकुआ, ई का कइ दिहे, इतना लाही के नुकसान कइ दिहे, ई कच्चे लहिया ते काट दिहे है। हे, हे, सुनो, सुनो, हमरे बेटउआ के तो कुछ बोलेउ ना, बताए दीत है, अपने तो कुछ करते नाई हो, उ नीक चाहे बेकार, कुछ करत तो है, तोहरे यस छुछुआत नाई है यहर वहर, समझो? अरे झिनकू बाबू, ई कवन मेर लाही काट लिहा हो? ई अबहीं कच्चा है, पकलका काटे के चाही, तू कच्चा काट लिहो। का करी चाची, हम्मे ई बहुत नीक लागत रहा, यही के नाते हम काट लिहा हन। अरे हमार लल्लू, एका नाई काटे लायक रहा हमार बच्चा, जौने खेतवा में हम नाई काटत रहन, वही खेतवा में ऐसी काटे लायक रहा, ई तो अबहीं फुलाने है हमार बच्चा। अच्छा अम्मा, ई कच्चा है, तब चलो, चलो खेतवा में, जौने में तू काटत रहे ना, अब की हम वहीं काटब। अरे हमार बच्चा, चलो अब्बे काटा जात है, ठीक है, ठीक है ना बाबू? अम्मा, अम्मा, हम तोहरे संगरिया काम कराइब, तो आज हमें 10 रुपया देबू ना, फुलकी गोलगप्पा खाए खातिर? हाँ, हाँ, हमार बच्चा, आज लइ लिहो तू हमसे 10 रुपया और जाए के फुलकी गोलगप्पा चाउमीन खाए आयो। अरे झिनकुआ के माई, तोहरे पचन चलो घरे ना, हम तनी के चौराहा हो आई, देखी केकर सरकार बने थी, आज वोट के गिनती रहा ना, जाए के देख आई। ठीक है, लेकिन जल्दी आयो। ठीक है, ठीक है, हम जल्दी आइब। अरे ललका बहिनी, आज तो पूरा एकदम से आइटम बम लागे थी, आइटम बम। ई ड्रेसवा कहाँ से खरीदे रही हो ललका बहिनी? बहुत गजब है, बहुत बढ़िया है। सही बड़की जिज्जी, हम नीक लागित है? हाँ ललका बहिनी, ई ड्रेसवा बहुत नीक है, तोहरे ऊपर सूटो करत है। जानत नाई हो बड़की जिज्जी, आज वह नंदिया के विदाई रहा, यही के मारे हम ई ड्रेसवा पहिरे हन। और इतने में फोन आई गए, दुई ठो आदमी जनाए रहन कलिया लहिया काटे खत्ते, एक नाते वह आ रहन खेतवा में देखे, आ है कि नाई वन रहे। जाने थे बड़की जिज्जी, आदमी के जात बहुत झूठा होत है। कब्बे नाई फोन आ रहा हमरे लगा हुआ है आदमिया का, कहा था कि चलो तू पहुँचो, तुमसे पहले हम पहुँचा रहब। और अबहीं तक आए के देखी थे, आए नाई है, इतना झूठा है। अरे ललका बहिनी, खेतवा तो जनते होई आदमिया तहार। हाँ बड़की जिज्जी, खेतवा जानत है वो आदमिया, पिछले बरिया ना उहे काटे रहा हमार लहिया, एक नाते खेतवा उ जानत है। तब आओ चली ललका बहिनी घरे चली, वहू ओर देखा जाए तनी भर का हुआ जात है। आओ चली। हाँ चलो बड़की जिज्जी, आओ चली,